सबका राम जोहार। बोले चिरैया से हम अरुण कुमार तिवारी। आज हम आपका एक प्राचीन कला, प्राचीन हुनर, बहुत पुरान चीज, पॉटरी, जौन माटी के बर्तन बनाई जात रहा, ओकरे बारे में कुछ जानकारी दे चाहित है। एक पुरान तरह के ये पेशा रहा है के, जौन आज के जुग में तकनीक के बूम की वजह से अप्रासंगिक होइ गा है। अब बर्तनन के उतना खपत नाय होत जितना कि पहले होत रहा। हर काम ताई घर मा हँड़िया रख जात रही, गगरी चाही पानी खातिर, भरुका कुल्हड़ पिए खाए ताई रहत रहा, कोसिया इस्तेमाल कई जात रही। लेकिन आज के जमाना में एकर सब के जगह या तो प्लास्टिक के बर्तन ले लिहिस, थर्मोकोल वाला बर्तन ले लिहिस और सब उहे लावत है, जबकि पर्यावरण खातिर बहुत नुकसानदेह है। माटी के बर्तन में का हो रहा, फोड़ के फेंक दा, कुछ दिन में माटी बन जाए, माटी माटी में मिल गए। लेकिन ई जवन प्लास्टिक वाली चीज चली है, हजारन साल तक तो डिकम्पोज ना होत, वैसे रहत है और पर्यावरण का नुकसान करत है बहुत। तो हमरे सबका शुद्ध पर्यावरण खातिर, सही माहौल बनावे खातिर, अपने रहे खातिर, अपने लड़कन बच्चन के रहे खातिर जौन शुद्ध पर्यावरण होए, तो वह तरफ लौटे के पड़े, जौने जमाना में, जौने जुग जमाना में आपन पुरखे एक प्रगतिवादी प्रोफेशन बनाए रहे हैं के। तो आज वही संदर्भ में हम आए हैं अपने गांव सबना डीहवा, और हम बैठा है, एक जने लहुरी भैया हैं, इनके घरे बैठा है, तो ये हमें बताइए कि बर्तन के बारे में हमसे तमाम सवाल करब, तो आप देखें। अब आप जौन देखत है, ये हुए लहुरी भैया, अब बनवत है माटी के, का बनवत है भाई? दिया, दिया। दिया, माटी के दिया। ई दियाली की तैयारी होत बा वहीं से? हाँ, हाँ। दियाली खातिर। अच्छा, एका हाथे से बनाया ना जा सकत? बनाई जात है। हाथे से बनाई जात, चाकू से बनाई जात। चाकू से बनाई जात है और हाथे से। तो दोनों के क्वालिटी में कोनो फर्क आवत है? हाँ, फर्क जरूर बा। बैठ जा, बैठ जा, तोहरो चेहरा आ जा, वहीं बैठ जा, वहीं, हाँ। पहले आपन नाम बताए दो। भैया, हम राम तिलक। राम तिलक, ये हुए भैया राम तिलक और ये हुए लहुरी प्रजापति। ये दोनों जो है एक्के खानदान, एक्के घर के हुए। हम छोट के रहे तो सब एक्के घर रहा, आज कइयो घर होइ गए हैं। और ये दोनों जने पुश्तैनी धंधा जौन इनके रहा, पुश्तैनी हुनर, बर्तन बनावे वाला, पॉटरी वाला जौन ज्ञान रहा, नॉलेज रहा, ओकर ये सब पुश्त दर पुश्त अब तक खेवत चला आए हैं। तो आज हम आपका बतावत है कि ये जौन सामने बनत बा, मैं नहीं पूछ लेते ही का बनवत है ये। तो भैया लहुरी, बतावा का बनवत है आज? ई भैया, अमावस्या के जौन दिवली लागत दिया। अमावस्या के मतलब अमावस, हाँ, दियाली के। ओकर दिया बनई जात बाटे। हाँ, अब वो तो ज्यादा दिन ना रहि गए, सितंबर चलत बाटे। हमें लागत अक्टूबर में तो पड़तो होए। हमें जाने 31 के ऐसे कुछ पहली के। पहली के होए। पहली। दिवाली के अलावा जौन बर्तन की जरूरत पड़त है के, जैसे बताए कि बियाहे में कलसा, कोसा, मेटी। मेटी, हाँ, अच्छा, ये सब बियाहे के। लेकिन किसान मनई अपने घरे में अनाज पानी, राशन पानी जौन धरे थे, ओकरी खातिर अब इस्तेमाल ना है। ओकरी का है भैया, हाँड़ी, गगरी, हाँ। काम खत्म हो गया। ई कुल रहा, कमोरा, कूड़ा, हाँ। ये सब बंद। अच्छा। ओकरी जगह पे आदमी ड्रम ले लेत बा। अच्छा। हाँ, चावल, गेहूं रखे ताई। हाँ। और पहले तो खैर राब वाब जब रही तो राब राब रही तो हाँड़ी बड़ी बड़ी बनत रही, कमोरा बनत रहा। हाँ, हाँ। ई कुल कहानी अब ना है। अच्छा। हाँ। अब एक थी जौन चुल्हिया सैतनिया लागत रही। हाँ, हाँ, हाँ। उहो ना है। उहो ना है, बल्टी ले ली आदमी। अब सैते ते ना है, सब पोछा लगावत है। हाँ। जुठई देखा, हाँड़ी में है, दाना भेज जात रहा। हाँ। गोरू चलावना। गोरू चलावना। अब बल्टी चली गए। बल्टी हो गई। अब बल्टी चली गई। कथा सुने के बा, कथा सुने के भगवान ना, कितना जने लोटा क कलसा धइली है, प्लेटे में दिया जलाए लिए, तुम्हारे जरूरत। अच्छा, वहू में कंजूसी। तब? हाँ। बतावा, जबकि जौन पारंपरिक चीज होए, जौन दादा बाबा परिवार में चल आए बा, ओका तो जियावे के रहा, जियाए राखे के रहा। घर में किसानन के जरूरत के हिसाब से अब बर्तनन के कम जरूरत होइ बा। कम जरूरत है। अच्छा, अच्छा, एकरे बाद, एकरे अलावा शादी ब्याह में कुल्हड़ की जरूरत पड़त रही। हाँ। तो कुल्हड़ वगैरह के अब मांग ओकर है, खपत बाटे कि ना है? नहीं, कुछ ना, कुछ खत्म बा। ना। अच्छा। सब प्लास्टिक वाला, प्लास्टिक गिलास। ओहो। तो प्लास्टिक पत्तल। शादी में सब प्लास्टिक वाला चल गए, लेकिन चाय के दुकान वाला वे सब ना मांगते कुल्हड़? चाय वाले उतना ना मांगते, अब जब शहर वाले जो चाय वाले कागज वाला चला बा। हाँ। कागज। ई कागजा वाला सस्ता पड़त है। लेकिन हम देखे है, कइयो दुकान वाले हैं, कुल्हड़ धरत हैं और सब ओकर मांग करते हैं कि हमें भरुका वाली चाय दिया। हाँ, हाँ। तो हमार जो पिए में बहुत बढ़िया लागे, बहुत सोन लागे, बहुत हाँ, हाँ, बिल्कुल। अब ओहू का डाई आई बा मशीन, चाहे नक्शा वाला, अब ये गाढ़े के दिए वाले में उतना न गाहकी ना है। हाँ। डइया वाले में के है। अरे, वो सुंदरता रहत, फूल पत्ती रहत है। हाँ, तो डाई में सांचा में बनई है ना, तो सांचा में बनई है तो हमा विशेष चीज आए, जबकि हाथे से बनाई जात बाटे। अच्छा, गमलो वगैरह की जरूरत पड़त है सबका? भैया, पड़त जरूर, लेकिन अब उहो सब जवन बाटे, सीमेंट वगैरह ढलाई लाग। गमला, लेकिन गमला जौन सबसे अच्छा गमला यही माटी के मान जाते हैं। माटी, हाँ, हाँ। सीमेंट वाले में जैसे कि टेरीकाट के कपड़ा होता ही के और सूती कपड़ा होता है, उहे जाना। हाँ, वो उतने फर्क है ही है। हाँ, तो टेरीकाट के कपड़ा सांस ना ले सके, सूती कपड़ा में हवा जाए की गुंजाइश, वही खातिर, वही खान इहो होता है। हाँ। जे जानकार मनई है, ज्यादातर वह हाँ, मिट्टिया यूज करा थे। मटिए वाला गमलवा चाहत है कि उहे मिले। एकरे लिए माटी वगैरह कहाँ से लाई जात है सब? माटी ताई तो भैया ये तालाब से आवत है और नदी से आवत, दोनों मिलाई के बनत है। तालाब और नदी से माटी आवत है। हाँ। ये कोनो खास माटी है? हाँ, खास चिकनी मिट्टी है, यहाँ बालू ना अच्छा, खेते वाली माटी से ना हो सके? ना चल पाए, वहाँ बालू हो तो गिर जाए। अच्छा, खेते वाली माटी की विशेषता को बलुआही माटी होत है। बलुआही मिट्टी है। और वो बर्तन ओसे अच्छा ना बन सके। ना ही ना बने। हाँ, देखा तो सही बात आप सुनते हैं कि ऐसन जानकारी क्यों जौन पेशेवर आदमी है उहे दे सकत है। तो अब सुने कि बलुई मिट्टी से बर्तन ना बन सकत, तालाब वाली मिट्टी जौन चिकनी माटी होत है कि वही से बर्तन बनाई जात है। ये ताले में से लावत है जौन बगल में है? हाँ, ये बेलवरिया ताल से आवत है, नदी से आवत है। अच्छा, अच्छा। जहाँ बढ़िया तो एक बार में कितनी माटी लाई जात होए? एक बार में लगभग जौन बा वैसे अब ठेला से आवत है। अच्छा। सात-आठ खेप, 10 खेप मट्टी। अच्छा, अच्छा। तो फिर ओका तैयार कैसे करत हो माटी का? तो ओका भेज जात है, ओका कटाई होत है कि ओका काट जात है, बहुत मेहनत करे के पड़त है। ओका भेज जात है? हाँ, ओका काट जात है? हाँ, हाँ। फिर ओका गोड़े चढ़ के गोड़े से काट जात है? हाँ। चार-पाँच दाईं ये कुल करे के पड़त, काटे के पड़े, ओका काटे के पड़े, तब जाए के सही होए। तो देखत जा जैसे पिसान सानी जात है के रोटी बनवे खातिर, है? तो वही हिसाब से ई माटी सान जात है बर्तन बनवे खातिर। और एकरे बाद ओमा जौन कंकड़ पत्थर होत है, उ कैसे निकारत है? काटे पे महीन महीन काट जात है। अच्छा, कैसे काटत है, केथा से? अब ये देखा, ये धरा। ला, दिखाओ हमें। ये सब कटनी है। ये कटनी है। हाँ, वहीं बैठा। देखा, इसे काट दिया, इसे। अच्छा, ये है कटनी। कटनी। और यही से ऐसे काट जाते। हाँ। कैसे काटत है? ऐसे। काटता नहीं। ऐसे। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। ये तरह से काट जाते हैं। तो यहाँ जौन कंकड़ पत्थर होता है, कंकड़ पत्थर। पता चल जाता है। और कुछ जौन बा छान के, मिट्टी छान के कुछ जगह ही बनावत है। अच्छा। मिट्टी गलाई लेई है, हाँ, हाँ। खूब बढ़िया पानी में घंघोर देई है, तो मिट्टी खूब गल जाए, तो ओका खूब बढ़िया सान डरी है। अच्छा। तो ओका जौन बा झन्ना ला ओका छान लेत हैं इनके। हाँ, हाँ। कंकड़ निकल जाए। हाँ। और मिट्टी जब जौन बाटे वो गल के एकदम पानी सफेद हो जाए, पानी कटाई दिए, कनई कनई जौन बा, वो कपड़ा जौन बा, उसे उकर देंगे। घाम में सूखे के बाद टाइट हो जात है। वहू खनी बनत बर्तन बढ़िया। अच्छा, दूसरे एक समस्या ई रहे कि अगर माटी तू गील कइके बने दिया ओकर लोड्डा लोड्डा, हाँ। तो अगर ओका कुछ दिन राख दा, बर्तन न बनो, तो फिर वो सुखाई जाए, झुराई जाए। हाँ, सूख जाए। पहले तो ओका तुरंत बनवे के पड़त है या ओकर कोनो व्यवस्था बा? वो नहीं, दुइ चार रोज जैसे पन्नी उन्नी में लपेट के अगर धर दिया तो बनी रहत छाहे। हाँ। हाँ, वो गढ़े लायक बढ़िया बनी रहे। और खुले में छोड़ देबा वैसे हवा में तो सूख जाए। मतलब हमेशा ये कही जात रहा कि पन्नी उन्नी में दई जाए। हाँ, पन्नी में दई जाए, या तो गड्ढा खोद जात रहा जमीन में। पहले भैया हाँ, गड्ढा खोद जात रहा, हम देखे रहे, हम वह बात बतावे चाहित है। ओका गड्ढवा कही का जात रहा? गाड़ा। गाड़ा कही जात रहा। आप देखें, गाड़ा की बात करते हैं, गाड़ा जमीन के अंदर, माटी के अंदर गड्ढा खोद जात रहा, ओकर मुँह छोट के होए, लेकिन अंदरवा बहुत चाकल जगह रहा है, अंदरवा बहुत जगह रहा है। यह कि हम सब बचपन में जाए को हम हलि जात रहे, क्या एकदम पूरा मैदान लागत रहा है, इतना जगह होत रही। सुरंग। सुरंग लागे और बहुत ठंडा लागत रहा। बहुत बढ़िया, हाँ। बहुत ठंडा हुए, तनिको गर्मी ना आए, ओधत बेधत रही यही के। तो हम वही चर्चा करत रहे कि माटी के नमी गायब न हो पावे, एकरी खातिर गाड़ा बनवा रहत रहा। लेकिन आज के जमाना में पहली बात तो इतना बर्तन बनत ना है, माटी उतना ज्यादा होत ना है। तो थोड़े होत ओका पॉलीथीन से, बरसाती वगैरह से ढाँक के काम चलाए उठत है के। एकरे बाद माटी जब तैयार है, ओका सीधे लाए के चाक पे धई देते हैं। हाँ, कब गढ़े ताई जौन बा बनावे ताई सीधे चाक पे धई जाए, अपन बनाई जाए। अच्छा, जैसे कि हम देखत हई, अब वही माटी चाक पे धरी है, तो यही माटी की बात करते हैं। हाँ, हाँ, हाँ। चाक के बारे में हम देखे रहे कि हमरे बचपन में बड़ा बड़ा चाक होत रहा, ओका डंडा से चलाई जात रहा। एकरे बाद जब ओकर स्पीड कम होइ जाए, तो फिर डंडा से फिर बीच में ओका स्पीड दे दीन जात रहा है के। और हमार बड़ी काबिलियत ई रही है के कि चलत चाक में वो छेद हेरब, जौन में डंडा डारे के बाटे। है ना? सब ना कह सकत रहा हम। नहीं, सब ना कह पाए। अच्छा, तोरे सब वो चाक पे काम किए हैं? हाँ, करी सब सर, ये दो चार रोज में हमहूँ लगाई थे। ओमा कम सहरात है। यहाँ पे कम सहरात है, एके चक्की, एके चलिया कम है। अच्छा। और तो फ्री। अच्छा, कहे के मतलब एक जौन पुरान चाक रहा, ओपर का कही जात, उत्पादन ज्यादा होत रहा। हाँ, ताकत तो लागत, लेकिन उत्पादन ज्यादा हो। ओमा उत्पादन ज्यादा होत रहा, जल्दी होत रहा, और मशीन में कम होए लाग। देखा, अब ई मशीन से काम चले लाग। अब मोटरो या तो उतना चाली वाला मोटर रहा है। हाँ, देखा, ई पूरा काम मशीन से होए लाग। एमा मशीन पर माटी है और माटी का वह ओमा शेप दे के, आकार दे के ओका काट लेते। काटत है केथा से हो? डोरा से। दिखावा तो। या, ये डोरा है, यही से काट जात है। अच्छा, और देखा यार, मोटर लाग बा सब। अब देखा कि प्रगति पहुँचित बाटे जरूर, लेकिन जौन पेशेवर मनई हैं, उनका लागत है कि जौन पुरान चाक रहा, ओपर मेहनत भले लागत रही, लेकिन बर्तन ओपर ज्यादा और जल्दी बनत रहे। एकर कंट्रोल बिजली से, ओकर कंट्रोल हाथे में रहा है के।